लाओ, बढ़िया गर्मा गर्म चाउमीन है, खाई ली। अरे बहुरिया, या का कइ रही है? अरे अम्मा, कुछ नहीं, चाउमीन मंगाए रहिन, वही खात रहिन है। अरे बहुरिया, छोड़ चाउमीन, इधर लाओ। अबहिन चाउमीन उमीन खाए के बीमार होइ जाए हमार पतोहिया, कुछ होइ गवा तो फिर हम का करबे? चाउमीन उमीन नहीं खाए का, लीवर खराब होइ जात है, लीवर। सच में हमार सासू मम्मी हमें कितना मयात हैं, चाहती नहीं कि हमका कुछ हुए नहीं, हम बीमार होइ गई तो फिर चाउमीन खाए के लिए खाए नहीं दे रही। लाओ चली हम खाना बनाए ली। हाँ तो नहीं तो हमार पतोहिया बीमार होइ गई तो फिर। सासू मम्मी से तो भूल गई पूछेंगे कि का बनी। सासू मम्मी, अरे सासू मम्मी, तुम तो खाए रही है चाउमीन, हमका तो कहू हमार लीवर खराब होइ जाई। अरे बहुरिया, हम कहें कि हमका कुछ होइ जाई तो फिर चल जाई, अगर हमरे बहुरिया कुछ होइ जाई तो फिर का हुए, यही लिए तुमका नहीं खाए दीन, हम खाए रहिन है। इतनी चालाक सास नहीं देखे रहिन, मतलब हमका चाउमीन नहीं खाए दीस, अपना खुद खाए रही है, बीमारी के बहाना बनाए रही है कि तुम बीमार होइ जाबू।